तो टेंशन नहीं ले, जानता है? हाँ। हम एकदम तरी कइ देब। अरे राजू, दिवाली की का राजू? हाँ, का मिस्त्री? का राजू, तू पगलान बाटा एकदम? हाँ मिस्त्री, का भा? तू देखा था भेड़ डाला कुल हम्मे, तो का देवाल तरी करे की, तू हम्मे तरी कइ दिहे। बुढ़वा मलाई खाए, बुढ़िया खाए लपसी। बुढ़वा मलाई खाए, बुढ़िया खाए लपसी। केहू से कम नाही पतोहिया पिए पेपसी। केहू से कम नाही पतोहिया पिए पेपसी। बुढ़वा मलाई खाए, बुढ़िया खाए लपसी। बुढ़ऊ हमरे लपसी खाए में बहुत तेज हैं। गेहूं धोवे जात रहे, धोवे नाय देहेन, एहमे झउआ अभे कुल सिटकी मटकी बा। हम बतावा कब ले बीनी, केहू के थाह पता नाय नहीं। नन्हका, ए नन्हका, सुनत है? हाँ माई। अहे गेहूं डाल देता। कहाँ डाई? मुड़वा डाल हमरे, और कहाँ डाउबा? ला ठीक बा। अरे माई रे। का बा माई? अरे दहिजरू, अरे जा बेटवा, नाश कइ दिहे एकदम से, पैदा होई तुम्हारा एकदम बर्बाद कइ दिहे है यार। तोहरी यस बेटवा केहू के ना पैदा होई। का बा माई? का बा माई? करे भरे कहे तो मुड़वा डाल दिहे। तो तोहिन तो कहू मैं मुड़वा डाल दे। अरे नदी गाड़ू, तोहरी यस पागल केहू न बाटई। हम इतना अच्छा लड़के, कहाँ माई पागल है हम? अरे माई दादा, भैंसा साँड़े सोई जाता है, तोहरे बुद्धि एक पैसे खोत ना बाटई। और डाल दे माई। अरे रहा दे, रहा दे, हम भर लेबई। बोरा में भरे कहे, मुड़वा डावे के नाय कहे है। तो तोका ऐसे बतावे के चाही ना, बोरा में डावा, तू कहू डाले हमारे मुड़वा पे। ओइसे तई पूछते ही है, तोका नाय पता बा, गेहूं बनवा तही पिसावे जाए तो बोरवा में तो भराए। तो हमार गलती थोड़ी है। हाँ, तोहार गलती का रहत है? साँड़े सोइयान खाई लेही, दिन भर घूमी ही, हमारा पंती की नहीं आई, और सहूर एको ढंग नाय होत बाटे, कुल हम फिन से बीनी रे। तो बिनतू ना, हम का करी, तू तो कहू है। हे भगवान, ई जौन बुढ़ऊ बाटे ना, बुढ़ऊ कम नाय एहन है, बुढ़ऊ एका नालायक बनाए हैं एकदम से, रच्चो सहूर पाती एकरे नाय बाटे। जो ये भाग। जात ही। जा जल्दी से। कब से हम बीने तही गाना गाई गई, मन नाय लागत रहा। गाना गाई गई, हम एक कब से बीने तही हैं। अब बीन के नीम के तब ये आई भैंसा हमारे एकदम से नाश कइ दिहन है। बुढ़ऊ। का भा बूढ़ा के मुड़वा धरे हुए है गेहूं? अरे जैसे तू बाटा वैसे तोहार एक जन बेटउआ बाटई। का भा बेटउआ का कहे से? बेटउआ का कहे से? इतना मेहनत से हम कब्बे से बीने तही, बीन के नीम के कहे बोलाए है भैया भर दे, तो भैया जवन आए कुल हमरे मुड़वा पे डाल देहन है। काहे हो वो तबे डाल है तोहरे मुड़वा पे, वैसे तो पागल ना बेटवा हमार। अरे जैसे तू बाटा वैसे तू हो बाटई, तो हो जितना अढ़ावा जितना कह जाए उतना ही करबा, और वैसे तोहर बेटउआ बाटई। तोहरे बुद्धि नाम की चीज है ये नाई बाटे ये। आई हो बेटवा हमरे बिगड़त हो। हाँ, हमरे त नाई हो, हमरे नाई नहीं, बाकी तोहरे बाप बेटवा खूब बाटे। कहाँ गऊ? कहाँ गए? गए होए कतऊ। काऊ करे यही रे, भगाई दिहला ला भरा। चला भरा। भरा हम जाते देखत ही ना, ओका भर जा पान। जा तू हूँ। हमसे का बोधा जी करे, बूढ़ा ना जवान हफ्ता मारब ना, सही हो जाऊ बा। और कथम तेज ही है तू बुढ़ऊ, खाली खा, बेटवा घूमे या तू हफ्ता मारे में तेज हा। अब एका हम चली फिन घंटा भे बीनी। ये मना कहत रहाई दे, ऐसे भात ही चापत जा, तब तू सुबह सही रहत जाबा। रोटी न पउबा ना चार दिन ना गड़िए जरे, तब सही हो जात जाबा। शीशा में केतनो शकल देख लेन, जौन चोन्हियारे शकल बाटे नी बदले ना। तो जब बाप चोन्हियारे सरे ना, कोई लड़के चोन्हियार होए। अच्छा छोड़ कुल बात, अपने माई के ऊपर गेहूं काहे डायता है? माई के हम एनत डाए है, ओना हमका कहिन डावे के, ठीक है? अगर उनकर बात ना माने होइत ना, तो तुहूँ कहता अपने माई के बात का करे नहीं मनते। चल ठीक है, बाप महतारी के बात माने के चाही। हाँ, तुहिन कह रहा ना, बाप महतारी के बात माने के चाही। हाँ, माने के चाही, हमेशा भुलाए जिन कभाऊ। तो वो कहे मेरे मोड़े पे डाल दे गेहूँ, हम डाल दे है। अच्छा, कहते एक बात सुन। हाँ, बतावा। सोचत ही ना, घर प्लास्टर कराई दे। घर का प्लास्टर करबो, दुआरवा प्लास्टर करा देता। तो तुहूँ का प्लास्टर कराई दे भाई, हम ज्यादा कब न करबा वहाँ। तो प्लास्टर करा तुम, हम का कर बतावा? कटहा छोल बा तू। तो यार, हम कहते प्लास्टरवा में कहाँ कटहर रहे? अरे पगलेटाऊ, हमू तोहका लेबराना करे के पड़े, लेबर ना करब। माल मसाला अपन कुल बना के दिहे मिस्त्री के। हम जानता का सोचे है? हाँ। हम सोचे प्लास्टरवा जब करे मिस्त्री बा, तो हम कटहरवा निकले, ओका हम छोलब। अरे कहा तही हमसे हमार मुड़वा जिन खसका उताई। बतावा, का करब हम? तो मिस्त्री आवे वाला बाटेन, जानता है? हाँ। हाँ, तब जौन कही हुई काम के तई। का करब हम, लेबराना करब? हाँ, लेबराना करे तो हई। लेबराना हमसे ना हो, ठीक बा, हम पढ़ लिख के लेबराना करब। अरे ससुर, अपने घरे काम है, ये विदेश ना जाता दूसरे काम करे। कतौ काम हो, जौन कुल लवंडी सवंडी मेरे साथे पढ़े वाले ना हन गाँव के, उनने कहीं हाँ, उनका लड़कवा लेबराना करत, लेबराना करत, बतावा दे, हमारी इज्जत गाँव बहुत बही गाँव में। अरे ससुर, जवान इज्जत बा, हमें कुल पता बा, घरे काम करन कौन लाज रे? देखा, हम लेबराना फेबराना के बाप ठीक है। हमसे का बोधन जिन कर, अब मिस्त्री आवत हन, जवन कहे ओका करे, ठीक बा, हम जाते सूती लेके आवत है ये दुकानी से। मिस्त्री जवन कहे वही करे? हाँ। अब मिस्त्री कहे का हमारे गाँव आए, चला हमारे घरे काम करो, घरे चले जाब। पागल, इहाँ काम करे का करे, ओकरे घरे जाबे काम करे? तो इनका जौन मिस्त्री कहे उहे का है? तो मिस्त्री अपन जौन बा ना, मसाला वसाला बनावे के बनाए दे, ठीक बा? चला ठीक, जौन मिस्त्री कहे उहे करब हम। हाँ, ठीक बा। ठीक बा, जा। हाँ, हम जात ही। हाँ, जा। बड़का बना, हाँ। दिलवा ले गइला राजा झोला में भरि के, झोला में भरि के हो, झोला में भरि के। ए भैया, उठा हो। ए भाई। के है यार भाई, मारे तो कई हफ्ता सोए में डिस्टर्ब के है। अरे भाई, तोका देखा था, अँखी खोल के जागा था, तू कहा था सोवत ही। जागत नहीं कुल, हम जानता अँखी खोल के सोबे करी थे। अरे भाई, सोवत ना है, तब कहा था सोवत ही हम। काम बतावा, काम का है? ठीक है, बोला, क्या है? तोरे बाबू सुबेरो फोन करे रहन ना, कहन हमारे घर प्लास्टर करे के बा। अरे, अरे, अच्छा मिस्त्री है का? हाँ, मिस्त्री है हम। बैठे, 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 बैठे। अच्छा, ये बतावा। हाँ। तू कौन कौन काम कर लेत है? देखा, हम घर प्लास्टर कर ली थी, ओका तोड़ू ले थी, ढकेलू दे थी, ऑल टू जेड, ठीक है? ऑलराउंडर है का? ऑलराउंडर एकदम है हम। तो जा, तब तो यार, ये बतावा, मनई वनई प्लास्टर करे था, मनई भैंस वैंस? अरे भाई, तो पगला नहीं लगता यार, मनई भैंस प्लास्टर करब? तो इन तो कहा था ए टू जेड काम कर लेत, हम सोची तू मनई भैंस वैंस सब प्लास्टर करत होबा। अरे मनई वनई नहीं, हम सिर्फ घर दुआर, जैसे घर भा, दुआर भा, ना कुल प्लास्टर कर ले सब। दुआरो प्लास्टर करत है? और का है? हमारे के गढ़ा प्लास्टर कर देबे? हाँ, हो जाए, वो। चला, ठीक बाबा। चला। आवा, चला, घर दिखाई। हाँ, चला। आवा। आवा मिस्त्री, आवा, देखा मिस्त्री। हाँ, बताओ। देखा, एकर तरी ओरी कइ दे बाटी। अरे राजू, ठीक से बताई ना कि राउर तरी करेगा ठीक से। हाँ। जानता, मार देते बढ़िया स्कूल। हाँ। और हमार बियाह पर वहीं जानता है। हाँ, हाँ। अच्छे से प्लास्टर कीजिए, हमार मेहरारू आवे ना, हम बढ़िया से रहाई खूब। ठीक है, ठीक, बढ़िया से प्लास्टर करे भाई। और अच्छो अगर हमारे मेहरारू दिक्कत भा, अगर ओकर अच्छो गड़ा वड़ा ओकर फर्श वर्श ना, फिर तोका हम बताए। तू एक पैसा की दिक्कत झेलना जानता है ना? हाँ। अच्छा ना गाड़ी हम करे। तू टेंशन नहीं ले जानता है। हाँ। हम एकदम तरी कइ देब। अरे राजू, देवाली का राजू? हाँ, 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 का मिस्त्री? का राजू, तू पगलान बाटा एकदम? हाँ मिस्त्री, का भा? तू देखा था भेड़ डाला कुल हम्मे, तोका देवाल तरी करे की, तू हम्मे तरी कइ दी है। अच्छा मिस्त्री, हम ध्यान ना दे जानते हैं। हाँ। हाँ, रुको तो। ठीक है, ठीक तरी करा। हाँ, लकाई देता ही। हाँ। हमारो बियाह हो जाए, मेहरारू आए, हमार रहे ही। चला ठीक है, जानता है? हाँ। बस करा यार। हाँ। अब तू जा, तीन एक मसाला बनवा जानता है? ठीक मिस्त्री, एकदम तीत कर देबा। हाँ, जल्दी बना के लेके आवा तू। हाँ, ठीक, मसाला में बना के लेके आवा। हाँ, लेके आवा, लेके आवा। हाँ। हाँ। कहो मिस्त्री, 11 बज गए, तो कुछ करने काम किहे ना है तू? का बताए, तोरे बेटा सुबेरे से कहे मसाला बनावे, लेकिन अबे तक आउबे नहीं कर बना के लेके है। अच्छा, कस कपड़ा अपन भे यहाँ है? ओका का देवाल तरी कइ के, हमारी तरी कइ दे। चला ठीक, कौनो दिक्कत ना, जानता है, गर्मी पड़त है ना, तोका हवा लागे ठंडा ठंडा। हाँ, बात सही कहता है। अच्छा ठीक, हम देखत ही मसाला बनवत बाटे कि नहीं हम, हाँ? हाँ, देख के आओ, जल्दी आओ। हाँ, लेके आवत ही। हाँ। ससुरे, आजकल के मिस्त्री पगलेट होतन, कहीं मसाला तीत कइ दे, हे कइ दे, हा कइ दे, ला देखा तीत कइ दे, तो देखित काउ करत है कसराऊ। करे हे? हाँ बाबू। यहाँ का होता है? वही मसाला बनवत ही। के कहे से? नहीं, मिस्त्री कहन बनाई दिया और कहन तीत कइ दी है। अरे बैल बुद्धि, तोहका एका कहन बनावे के, मसाला पीसे के? तो वो कहन तीते की है। अरे बालू सीमेंटे कहे ही बनावे ससुर। लेकिन कहन बाबू तीत कइ दी है। तीत कहे ओका कहे तीन एक बनावे के। बाबू हम समझ नहीं पाया जानता है। अरे साढ़े सौ यहाँ बैल बुद्धि खाली खाए के, तोहका ख्याल रहत है, मसाला कहन बनावे का है, मसाला पीसत आ तू। तो बाबू जाए देखा चिरई उरई खाए ले हैं। चिरई ना ससुर तोहें खा लेता ना है। खा ले बाबू, बाद में खा ले। दलेद्दर कहता हूँ के, चल ठीक बाटे, ये हम जाते मसाला बनाता जानता है। हाँ। तोर फुआ फोन करें, जाऊँ का लिया आता हूँ। कहाँ से लिया के, कहाँ आई है? है वो बाटे नहीं। है वो का खड़ी घरे नहीं आ पावत है ना? अरे ससुर घर जब देखे रहे तब ना सामान वामान ले वहीं चल आए का? वो तो यहीं पैदल भरे ना घर ना देखे है ना? हाँ तो सामान ले वहीं ना, तो जल्दी आया। चला ठीक ले आए, क्या होता है, तू अपन माल साल बना के दे, हमरे बस का नहीं सब। मसाला पीसे बैठन कोढ़ी के ताऊ के। ठीक बा। बस के ना ससुर, अरे जा, तू सब बिलवा दे जा बा ससुर, आयहन मसाला पीसे ही है। अरे मोरे माई, जवन हवा बहत बाटे, अबे तक नदी गाड़ू आए ना आए। कब से कहवाए रहे सबेरे से। का बुआ आई गऊ? का बुआ आई गऊ? अबही के देखाना, हाँ? अच्छा, बताओ, केकर बुआ हो? हमारे पापा के बुआ हो, हमार बुआ हो? तोहार बुआ ही। अच्छा, हमार बुआ हो? और कोई का? कहाँ से आऊ है? अपने घरे से आवत ही। हम कहीं जंगले उंगले में से आई हो। चला आओ, चला घरे। चला आवा। अबही का आवत आ, लुके में से कब से खड़ी बाटी है। तो खड़ी हो तो का करिए हो जाऊ? करिए थोइन गई यही। अब? चला, चड्ढा पहिन के। बुआ, आवा, आवा बुआ। जानता बुआ? का हुआ है? यहीं तू ना खड़ी रहा। हम यहीं दूसरे के दुआरे खड़ी रही? हाँ, तो खड़ी रहा, ठीक है, चाहे जेकर घर हो तो उससे मतलब ना आवे, ठीक बा? काहे के नाहीं मतलब बा? अरे, तो कान कर घर लिखाबू का तू? लिखावे वाली बात ना, दूसरे के घरे आई बाटी, अब बिगड़ी हुआ नहीं तब? तोका केउ बिगाड़े ना, ठीक बा? तू चुपचाप ही लेटी रहा, लेटे क होई ना, यहीं नीचे लेट जा। अरे तो हम भुइयाँ लेटब? अरे तो का तोका इहाँ सोफा लगवाई? लगवाई दे होता। अरे गजब मेहरारू हउ तू। देखा तोहार भाई आई हैं, उन्हीं से बात किहू, तोसे हम बात ना कर पाउब, ठीक बा? अब भैया के पठउबा? तो कबोधन ना करा, ठीक बा? यहीं खड़ी रहा बस, ठीक है? हाँ ठीक है, जाता काहे ना? हाँ ठीक, जाता ही। हाँ जा। ज्यादा बोला ना। हाँ, मार बात है ये हाल तू। जा। मिस्त्री भैया, हियाँ आवा, आवा। अरे राम। हाँ। जानता भैया? हाँ, बतावा। देखा, तुहूँ गरीब मनई, हमहूँ गरीब मनई ही, जाना। हाँ, सही है। जानता, बेटवा हमार, जानता, मसाला बनाए नाई बाटे है, आज काम ना होई पाए, जानता, तू जा घरे। नाहीं दादा, हम ना जाबे आज। काहे ना जाबे भाई, जब कामे नहीं हो, जा तू घरे, जानता है, आज पैसे वैसे ना मिले, अब भियान से आया, भियान से काम लगा, भियान से तुम्हें पैसा मिले। नाहीं, हमें पैसे चाही आजइ, हमार अकाज बा दिन भर के, जानता है। अरे तो भाई, कौन काम हो तू के बाटा काज होई तोहार? अरे काम नाहीं करे तो ओसी क्या? भैया कहा थे जब काम नाहीं भा बाटा, ये तो का कबोधन कहे बाटा, जा तू भियान तोका हम पैसे देब, जाना। दिन भर हमार अकाज बा, हम पैसे बिना लेहे जाब ना। जाबा के रहपटा मारी तोहईं हम। का रहपटा मारबा? ए मिस्त्री, का भा, के चिल्लाता बाबू हमरे? अरे तोरे बाबू कहा था आज काम नाहीं भा, तू जा घरे, पैसो ना देता है। हाँ, जब काम ना किया तो का फ्री पैसे लेबा? बड़का इंजीनियर बा निकला। अरे दिन भर तक अकजवा हमार भा बा। अरे अकजवा भा, लिबलिबिया जिन, जा। लिबिर लिबिर करता निकला। जा, जा, हटा। हटा। हाँ, हाँ। जा अपन कन्नी बस लेके फेंक फाक देब। कहाँ यार ऐसे बोलता है? जा, बिना काम पैसा लेबा। चला ठीक है। का रे हे? हाँ बाबू। फुआ तोर कहाँ गई? फुआ आए रहे न। अरे तो आई हन पगलू, कहाँ है नहीं दिखात है न, कहाँ गई न? उनका उनके दुआर छोड़े बाटे चभौकन के। तो कैसे उनके ही छोड़ देता है? तू हमका थोड़ी कह रहा अपने घरे लेके आओ एक बार। अरे तो पगलू, तोहका हम कहे लिया आओ तो उनके यहाँ छोड़ दिए तू? तो तू ही नाहीं कह रहा अपने घरे लिया के आओ एक बार, तू सिर्फ कह रहा लिया के आवा। अरे बेटवा जा, जितना काम करत हा सबेरे से ना, कुल उल्टा पुल्टा करत हा ससुर। हम सोची सही होबा, लेकिन सही में एकदम पगलेट हा तू। देखा बाबू, हमार गलती नाहीं बे। तू माई जितना कहा था उतना हम करी थे। अरे तो करत हा एको काम सही किहे? तोहका मसाला बनावे के ससुर जाए के, उहाँ मसाला पीसत बाटा है, और फुआ कह लिया का, उनका ना लिया का, उहाँ छोड़ दिए तू। तो एकदम क्लियर बतावा करा, कहाँ से केकर लेके आवे के बा, और कहाँ लेके आवे के बा, और का करे के बा। अरे कहाँ गऊ हे? अब केका बुलावत है? बुलावत है तोहरे माई के, हे मलकिन। सोई हुआ, दोपहरिया पुजावत हऊ। का हुआ नरिया तहा है? अरे इनका पगलेटाऊ देखा, गयन बहिनी के लगे, का जानी कहाँ छोड़ के आई हैं। कहाँ छोड़े भैया? वहीं उनके चभौकन दुआर में धके आई है। तोहका वही कह रहे हैं छोड़े के? हमका ये कह रहे हैं, जा लिया आए अपने बुआ के, तो लिया के आए, एक नाई कह रहे हैं, घरे लिया के आए। इहो तो नाई कह रहे हैं, वही छोड़े आए। तो हमार जौन दिमाग काम के हम कहे। बड़ा दिमाग तोहार काम करत, कभो काम करत है कि नाई? हमार दिमाग माई हमेशा बहुत सही काम करत है। ले, मन बढ़ाए है या ना? और भोगा? का मन बढ़ाए है ये? हमहीं तो कहत रहे, हमार बेटवा एकदम बढ़िया बा, कुल काम कइ लेत है। अरे तो हमें का पता ससुर इतना पगला जाई है ये, पगलेटाऊ। इतना पगला जाई, पगलेटाऊ। तू बैठा जिन, जानता हूँ, जा देखा कहाँ बाटे, लिया के आओ उनका, जा। वो तो हम जनते ही है, बिना हमरे एको काम उखड़त नाई तोहार। जा, मूड़ जिन खसकावा। अब हाँ खसकाउबे, हमहू लागब पीटे। दिमाग खराब करे हैं, रात के सोहम उठे बैठे में फाड़ करे हैं। हाँ, हाँ, माई, हाँ, जानता हूँ, मरतू नहीं बाबू के। अब्बे ससुर तोहका मारा रे, तोहरे माई को मारा जानता है। चले जा। नहीं बाप के लगे। ठीक माई, जा तू। जा ना, दतवा तोड़ दे बूढ़ा हम तहार। ज्यादा बोलबो। बाबू ज्यादा जिन बोला करा, जानते हैं ना, माई से तोका मरवा देब। ससुर हम तोहका से पीट देबे हम। हमार मूड़ खसका ऊपर। बाबू जानते हैं? हाँ? हम आज दौड़त दौड़त ना बहुत थक गए, हमार गोड़ एकदम जानता पिरात बा, थोड़ा मीज देता, आराम हो जात। अरे एकदम पगला पगला गया था ये। मीजे बाबू। ससुर तोहका हमार गोड़ मीजे के चाही, हम तोहार मीजब? तो केकर गोड़ पिरात, हमार पिरात बा ना, हमार मीजे। अरे कोढ़ी तो हम ना काउ बताई, हमरे कोखी में बैठा हुआ दलेदर कता होके। बोला ना ससुर तो। काउ बताई, पगलेटवा हमें कब से बैठाए बाटे आन के दुआरे। काहीं बैठी रहा बुआ, हम आवत ही, जात ही बाबू के पठाई थे। अबे तक वो ना देखाने। का बहिनी? का भौजी, अबहीं का आवत हू तू? खुश रहा, खुश रहा है। पगलवा के संगवा घर ना आई पाऊ? उ पगलेटवा कहा, "ई बैठी रह बुआ, आवत ही हम।" अच्छा, चला लइके। अबहीं तो तोहरे भैया बताएन कि जा हुईं आइके बैठी हैं, उनका लियाइ के आवा। तो वो ना आई पाएन? चला भले चली आऊ ना, तोहरे भैया तोहरे बिना बहुत व्याकुल हैं। चला भेंट ओट ला रच के। हाँ, तो चलत ही ने। चला। अरे पगला, का करत है रे? तू गोड़वा तूर देता है हम। आ गई। भैया पा लागे। जिया निके रहा। अरे बेटवा, सही सोवा। ए बूढ़ा, जानता हो? हाँ। जा लाओ पानी खाना दा, बहिनी के खाए पी लें। अरे पानी खाना छोड़ा, पहिले बतावा का करी उनका बुलाया है तू? हाँ भैया, कौन कमवा है, केतना बदे बुलाया, हम जल्दी जल्दी आए हैं। अरे बहिनी, कमो जानता हो, यही बा, जानता ही हऊ हा, गेहूं कटाई चालू बाटे है। पागल बेटवा एक ससुर बाटे हैं, इनसे गेहूं खेती बाड़ी से मतलब नाई बाटे है। और तोहार भौजी जवन है, मोर कहीं है, लोदरे लोदरे चलत हिन, इनसे सराबे नहीं करे, गेहूं काटी न पाई है, यही बिना तोहार बुलाए है, चला गेहूं कटवाए दे हमार। हाँ, हाँ, दिल है समुंदर सा, अब दरिया हो जाएगा, गेहूं काटने में तुम्हारा मुंह करिया हो जाएगा। और का तोहरे अउबे करे पगलटऊ? देखा, तोका हमार बाबू जौन है ना, गेहूं काटे खातिर बुलाए हैं ना, और कोनो काम में ये बा ना। हाँ, हम तो गेहूं काटे वाली मशीन दिखाता ही यही तोका से के। तू ना मशीन तावे क्यों, तोका देखा काटे के बा, तोहन को ओकर दावे के है, और तोहन के ना ओकर बखारी मारे के है। हाँ, कुल बन जाब अब भाई। बाबू बतावा। और का है, देखा, बहिनी जानता हूँ, जब तू पहले रहो, तहाँ जब बियाह नाई भरा है, घरे के पूरा गेहूं सेहूं काटा, दवावा, कुल चीज रखत रहू है। जब से तहाँ बियाह होई ना, बड़ा दिक्कत होत है, यही बिना बोलवाए बाटे है, काट ओट के तब चली जाओ, ठीक बा? हाँ, कहता तोका से हगाऊ मुताई, शौचाऊ देवा करी। अरे, एस केस बोलता हूँ, वो उल्टा सीधा ना बोल जात, देखा, हम उल्टा सीधा का ऊ? बात सुना, देखा, हम गुंडा मनई है, जानता हूँ, हम रंगबाज मनई, हम काम धाम करित नाई, हम बढ़िया से नहाए धोए टारित है, और जानता हूँ, अब की गेहूं कटाई में अप्रैल में ना कुल लगन बा, तो हम ना रोज बराते जाब। का नहीं करबा तू? बराते जाई, कतौ ना जाए के बाटे। अरे, नेवता है यार, दोस्त के बराते ना जाब? नहीं, कतौ ना जाए के बाटे। का तू बराते जाबू? नहीं, क्यों ना जाए? ए अच्छा। भाई, ए, चुप मार रहा, अब हम फुआ से मिलत ही ना, का डिस्टर्ब करत हो? हाँ, मिल ले। अरे, फुआ कब आओ हो? खुश रहा भाई, का आवत है, देखात ना आई ने। देखात बाटे कि रोवत हो? के रोवत बाटई? देखत है तोरे अखिए मांस भरी बाटे। हम रोवत देखात ही हो? रोवत ना हो, ठीक हो, जा गेहूं सेहूं काटा। अरे फुआ, बहुत समय से पहुंची हो, गेहूं पाका गवा बाटे, तू ही बिदी छोड़ा बाटे, चला तू काटा, बता देते ही। तू कथा बदे हो, तू न कटबू? भैया जानते हैं हमसे घर से बहरे निकलब करिया हो जावे ना। हाँ बेटी, तो ये का खड़ी है हुआ में? तोरे में लूक लग जाए अंदर। हाँ, हम जाते हैं। जा अंदर, लूक सूख लग जाए। इहे कुली आवत, लूक लग जाए, करिए हो जाए, काम धंधा ना करे की। हाँ ना, ये बगिया हमार अंदर में धइया बा। फुआ कुल छोड़ा ना, जा काटे आओगे हुआ ला। ए, जा काटे आवा, जा जा काटा, कहीं। जा काटा। खेत देखेन बाटू, जा। हाँ, जा। अरे, लिया, चला जते खाए दे खेतवा। अरे, मैं जा दूसरे के खेत फेत दिखा दे, लेबू, हमार दिमाग नाहीं काम करत। बुढ़ऊ बहुत बढ़िया की है, जवन तू अपन बहिन बोला ली है गेहूं काटे। हाँ, हाँ, चला तू सोवा, सोवा। बाबू जानते हैं, हाँ? जितना नेवता आपकी बराते का है ना, हाँ। कुल में बराते हम जाब, तू ना जाबा। नाही, हम जा ससुर। तू जाबा, छेना ओना खाबा ना, पोंक देबा। ठीक बा, हम जाब। तो तू ससुर ना पोंकबा? हमार लीवर मजबूत बा। जा ससुर। जा। जा, आने आन बराते जाबा, जहाँ से नेवता वहाँ जाबे नहीं करबा तू। हाँ, हम एको बरात ना छोड़ब।